झिनकुआ के बप्पा, अउ सुनत हो, आ जाओ ना जलेबी लइ आओ तो, बड़ा खाए के मन करत बा हमार। अउ रहिया में से आवत हन, ललका हियाँ गए रहन, अउ आवत हन रहिया में जौन दुकनिया पराला, अउ वहीं देखेन छनत रहा, मुँह में पानी आइ गए हमरे, लेकिन का करी, संभाल के चली आएन घरा। अउ पैसा लिहे नहीं रहे ना तो तुरंतै लियतन, लेकिन पैसवा बाची गए। अउ दहिजरा पूत उधार दियत नाई, समनवे लगाई दिए बाटे कि उधारी नहीं मिलेगा। अउ उहे कही था ना, जाते हो लई आवते हो, अउ 1 किलो लइके आयो। हाँ, 1 किलो से ढेर होइ जाए, लेकिन कम ना हुए। हाँ, अउ हमें बहुत नीक लागला जलेबी, जाओ तो लई आओ, नहीं तो खतम वतम होइ जाए। जलेबी? रहिया तो वही हमहूँ आइत है, लेकिन जलेबी नाई देखेन कहूँ, लागत है ना कुल बिकाई गए। देखा झिनकू बप्पा, हमसे ढेर नौटंकी करो भर ना, तुरंते वह पहुँचते बाटी अभी घर अपने, समझो? हाँ, अउ तुरंते कैसे खतम होइ जाए, अभी छानत रहा? हैं? अउ तू आवत है पूरब से, अउ ओकर घर बाय पच्छू, तो तू कैसे जान गयो? हैं? अउ ढेर हमें बेवकूफ ना बनाओ, अउ जाओ पैसा लिए होबो, अउ जाओ लेके चली आओ, समझो कि नहीं? अरे जाइत बाटी, जाइत बाटी, ऐसन मेर गुस्साइली जैसे लागला कि बस करो, अब चढ़ी बैठबू, मारी ढरबू। हाँ, नहीं तो जात त बाटी। अउ ऐसन मेर का तू चिल्लात बाटी जैसे लागत है आज पहली बार तू जलेबी देख लिहू है। का कहे हो, का कहे हो? कुछो नाई दादा, जाए दियो, नाई तो पता लागी जलेबिया खतम होइ जाई, तब तू हमरे भड़कबू।